ई का लेता ही है? हाँ। अरे तो ऐसी मतलब पकड़ एक जल्दी। या बोला रहा है, हाँ, साहब, क्या देखा? देखा। हाँ? अरे, साले दो। अरे, का है साहब, हम सब बताओ, का है, का बात है? अरे, ए दुल्हनिया, दुल्हनिया, का करता है? अरे राम हो, यहाँ आओ। अरे, आओ तो बताई। का कहे? का ही कहत है? हाँ। बेटौना पैसवा भेजेस ना? भेजत बाटे ना। हाँ, ओकर रख देला जी खाता में। ए बाबू। हाँ। कहत है। का? ई गोहूँ सुखान जात बाटे है। हाँ। दे दे पैसा, पाइप लिया, वो सींच लेते। दे, पैसा खर्चा करबै हम। तब का करबे? पैसा ना खर्चा करब। तो कैसे करबा बिना पैसा खर्चा करे, होए का खेती बाड़ी? पाइपिया? हाँ। अरे पाइपिया लहाई लेबै, ओका तो टेंशन ना ले। कहाँ से लहाउबे बाबू? पाइपिया? हाँ। अरे तोसी ऐसी नहीं मतलब है, खेते सींचे का है ना? हाँ। अबे हम जाते पाइप लहाई लियाउब, हाँ? जाते हम कहूँ सेकंड हैंड में खरीद लियाउब पाइप, हाँ? ठीक बा। हाँ, पैसा का एको रुपया खर्चा ना करू। तो तोहरे पास बा कि नहीं पैसा? अरे ऐसी तोसी नहीं मतलब है, हम लइयाउब पाइप ने। हाँ, तू चला। चला, जा तू घरे, हम जाते पाइप जुगाड़ लहावई। ठीक है, जा, हाँ। जा। हाँ, जा। बतावा, पैसा हम खर्चा करब? इतना बड़ा हम दिमागदार मनई, बतावा, पैसा अगर खर्चा कर दे तो का मतलब है नहीं करा। चल तई आगे हम आपन दिमाग लगावे ना, गेहुओं सिंचाई जाई, पाइपे आई। हाँ, जुगाड़ से काम होई, ऐसा नहीं। हाँ, चल तई। ए, मजे दूरी चला है, कहूँ सेवाल पाइपे नहीं फैलाई देखा दिया। कहाँ जाई, कुछ हमरे समझ में नहीं आवत बा। अरे, पाइप फैलाई तो बा, पता नहीं क्या करा। हाँ, इंजने मोकड़म लगाए हुआ है। अब ऐसा मौका ना मिली। हाँ, अब ऐसा मौका ना मिली। अब हम एका जल्दी से देख ले, मनई उनई तय कहूँ आवत। कहूँ नहीं देखा कहाँ सेवान में। बस, अब हमार काम होइ जाई। तुरंत पाइप बटोरी लेके जाई। हाँ, अब ऐसा काम ना रही। तुरंत, तुरंत देर ना लगाऊ हम। हाँ, जय हो लक्ष्मी, जय हो लक्ष्मी। हाँ, हमार गोहूँ सिंचाई जाई, कामो हो जाई। हाँ, जल्दी से बटोर ले, देर ना करी। नहीं भाई, जेकर होई आज, तो फंस जा, दिक्कत हो जाई, बहुत मार मारी हमका। हाँ, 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 हे भगवान, हमार तो सुन ले। हाँ, हम ई चोरी नहीं करते ही, एका भगवान ना समझे, हम आपन काम जुगाड़ लहावत ही। हाँ, चली, हमारी लक्ष्मिया। हाँ, चला, जल्दी से, हमार सुन ले। हाँ, हाँ, जल्दी से चलिए, अब आपन गोहूँ सींचो हम। हाँ, जल्दी से। आओ काका, जय राम। जय राम बच्चों, जय राम। कहाँ? अरे, ई पाइप गोहूँ सींचे रहन है, गए रहे हैं, जौन रघु नहीं है? हाँ। उन्हीं खिया से मांग के पाइप लइ आवत है, वो सींचे के बा गोहूँ। हाँ, का मांग के रखा लइ था? आवत है, कहूँ पहले। अरे यार, बचवा तोरे, हमका चोर ओर समझत है का यार, था यार? नहीं काका, चोर ओर नहीं समझत है, वो हम कहे कि नहीं यार, मांगनी मांग के लइ आई, ये सींचे। रघु खिया से? हाँ, रघु खिया से। हाँ। चला ठीक बा, गेहूँ सींचे बा। हाँ, गेहूँ सींचे का हुए? और ठीक बा? और ठीक बा, हम जात तनी खेत देखे। अच्छा, जा। हाँ, वो हमार दुल्हनिया कहे ला गेहूँ सींचे का है, वही गए बेचारू देत ना है, कहा जल्दी काका पहुँचाए दे सींच के, हमका ठीक है बचवा। अरे, उन्हों सींचे का। हाँ, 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 चलो, जा। ठीक बा, हाँ, जा, काका, जा बचवा, जा। हाँ, जा। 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 हाँ, हमार दिमाग तो जान पाउबे। जा, जैसे तोहका हम चूतिया बनाए दे, बन गए। हाँ, उ तो हम जानी कैसे पाइप लेके आवत ही। बतावा, इनका हम बताई दे असलियत। चले हमका ये जाए के चुगलखोरी कई आवे। ई सार सब दिना के चुगलखोर है। एक अगर तनिके वो उतना चापलूसऊ बाटे, तनिके अगर जासूस पाई जाए सार ना, तुरंत ओमे जासूस में बाल में खाल निकाले लागत है। जा बेटा, जा, जा तू, ई हमार दिमाग तू जान पाउबे। जा बच्चा, जा। हाँ, पाइप लेके आ गया। ए दुल्हनिया, अरे, अरे राम हो, बताओ, दोपहरिया सो आई हो दुबा। का है बाबू? क्या? पाइपिया तो हम। अरे, अरे, लई आई ना का? आ गए खरीदे, सेकंड हैंड में लई आए। सेकंड हैंड खरीदे? हाँ। अरे काम हो चाहे नए पुरान से का मतलब है? हाँ, सही। चल, ले चल, फैलाओ गेहूँ सींचे। हाँ, अब एका यार मंगनी केहू देहे जिन। नहीं बाबू, केहू हाँ, ना जे मांगे दे लागे। जे पूछे का तो हमरा पाइप नाही बा। ठीक है बाबू। बताओ जिन, हमरा बाबू खरीद के लाई आए, पगलाओ। ठीक है बाबू, ठीक बा, ना बताउब। हाँ, पगला ना, बहुत मार मारा तोका हम। भाई जी, घर हाँ, ले चला रखा घरे में। हाँ, चला। बतावत ना, मेहनत से गए, सेकंड हैंड हम खरीद के पाइप लइ आए। एक बात हमरे ई नाहीं समझ में आवत बा कि एक काका कहेन कि रघु से पाइप मांग के आवत ही, लेकिन रघुआ आज तक केहू के एक ठे मस्सिक तीली न दिए होई मंगनी। ई मंगनी कैसे दइ दिहे? हमका तो कुछ दाल में काला है, जाए हम सिखा पड़ी है, रघु दिहे नो लइ गए, हम का करी, लेकिन साला कुछ संदिग्ध लगत बा। हमका का, हम अपन खेत ओत देख लेत हई, अब जात हई घर। सबेर होइ गया का? ए दुल्हनिया, ए दुल्हनिया। हाँ बाबू। तई लैट्रिन वाला डिब्बा लिया उते। डिब्बा? हाँ, जाई तई लैट मैदान होत आई। का बाबू? हाँ। तू पैपिया लिया आई है, तोका बार बार कहे के पड़े का कि फरुआ लियावा? फरुआ? बिना फरुआ कैसे खेत बाड़ी सिंचाए? हाँ, मेड़ डाल ओकर नारी बाहा बान्हे ने। तो ऐसा करता ना। हाँ। हला पैसा, फरुआ ले। अरे, रखे रहो पैसा। ते पैसा हमका हाल देखावा थे, पैसा काहे रखे रहो? घर दुआर बनवावे, बताओ, इतना ही घर बाटे, आगे बनवाओ ना घर दुआर। ऐसा कर। हाँ। चल, जैसे पैपिया जुगाड़ लहाए लिया है सेकंड हैंड में, वैसे हम जाब जाते फरुआ लहावा। जा लेके आवा, फिर जा, जा ना। हाँ। डिब्बो दे दी तोका? हाँ, दे डिब्बो, हम वैसे जाई मैदान होत आई, वैसे फरुआ सोची, पैसा उहा जुगाड़ लहाई। पनिया भरा है। बा? हाँ, हाँ। अच्छा। जा फरुआ ले तब आया। ठीक है, जाते ही फरुआ जुगाड़ लहाई उहा। हाँ। अबे हम जाते ही बिछाए के, हमार पैपिया कौन लगी सरवा? अरे राम रे, बतावा, अबे हम खाना खाबे बिछाए के जाते ही, तब हमार पाइप के उठा ले गवा। अबे पाइप ले गए या इंजन उठा ले गए, तो तब हम का करब? चलते निकल के जा, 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 सब। का बताई यार, आलू खोदे यार, साला सब गवा हमार झुराई गवा है। जल्दी खोद ले, एक आध हफ्ता 10 दिन के खाए बरे, ओकरे बाद पूरा खोदवाई दे, पूरा गवा सूख गवा है। होई तो गई एक आध हफ्ता के। अरे सवेरे मैदान के नहीं आए रहे, मतलब डिब्बा नहीं लिया है, जा दे तालाब में मैदान कइ ली तब आई। एक ही सब रख दे, जाए तालाब कइ। मैदान होइ गई, जाई। जय राम काका। जय राम, जय राम, हाँ बेटवा। अरे यार काका, हम मैदान जाते, बड़ा बड़ा तेज लगी बा। देखा डिब्बा नहीं यार, हमारा खुदा लाग गया। अरे अब हम का जा बताएं? सारे तो तालाब में। अरे यार काका, तेज लगी, दे देता। अरे नहीं यार, छोड़ दे। जा तई। जा, जा, जा। बतावा, घरे डिब्बा न लेके आए, इनका साथ डिब्बा दे दे जाए, मैदान आ गई। चल, मैं डिब्बा से जाए आ गई। अरे, फरुआ, बोरियम का बा? अरे जुआर फरुआ खोई गया। हमें दुल्हनिया कहते हो रही, "बाबू फरुआ जुआर करा, अब इस मौका ना मिली।" अब फरुआ, अरे हमें का, अरे अलुआ बा। चला एक हफ्ता सब्जी जुआर ना, चला अलुआ मिल गया। हाँ, फरुआ, जा बेटा, जा, चलाओ भागा, जा, जा, ऐठू लग चलन के, जा। अबे बाबू आवत नहीं है, इतनी देर होइ गवा है, कब से गा है, कहाँ पे लेटिंग नहीं कइ पाए। अब जो होता है, अब गेहूं के सींचे के पड़ा बाटे है, खाना पीना बनाई लिए है, अब आवे जल्दी तो हम जाए, जल्दी आवा बाबू। कब से जोहत है हम कि जल्दी आवा, पता नहीं का करे लगत है। बोली। आवा बाबू। ए? ई का लेता आई है? हाँ। अरे तो ऐसी मतलब पकड़ एक जल्दी। ई का है? अरे आलू आटे खरीद ले चार पाँच धरा। अरे बाबू। आलू तो नहीं रही ने। हाँ बाबू, आलू हाँ। रही तो या नहीं। कि चला गया लोहार खिया, फरुआ बनवाए। अच्छा, अच्छा। काहे नवा बनाई दे? हाँ। काहे कि ले दादा ले जा सेकंड है, नवा ही है। 5-6 महीना के बनाए रहा। बाबू तो सेकंड हैंड ही लियावत है हाँ। सामान। अरे, ऐसी का मतलब है, काम हो चाही। बाबू। हाँ। अच्छा, बैठ जा। हाँ। तो बाबू, सेकंड हैंड ही सब लियावत है। अरे, पैसा कम लागत है, दुल्हनिया नहीं जानते, नवा में पैसा ज्यादा लागी। हाँ, ये पुरान मान चला, आधे पैसा लागी। अच्छा। कमा हो चाही ना। अधिका दाम पे लियाई। हाँ। चला ठीक है बाबू, तो हम खाना पीना बनाए हैं। हाँ, ठीक है। चला खाना पीना खा ले, तो चला खेतवा में जौन है आज सिंचाई हो जाए। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। ठीक है, ले चला, चला। ई कथई दे घर में? हाँ। अरे राम हो। चला, आई खनवा खाई गई। हाँ, वो निकाल देते हैं। अच्छा, चल। चला, पेट हल्का होइ गवा। चली अब लाइक फरुआ आलू घरे। अरे, हमार अलुइया फरुआ के लइया, केउ देखातउ नहीं बा। अरे, 10 मिनट हम हगई का चला गए, हमार फरुआ आलू दुनो उठाए लइ गए। अरे, ई तो ऐंठुआ के डिब्बा है। हम मांगत रहे ना, जे ससुर यहाँ आन छोड़ के चला गए। अच्छा, एका मतलब ऐंठुए के काम है का ई? अगर ऐंठू तू लइ गवा होबे ना, तोका ऐंठ देब हम, तोका ऐसे नहीं जानत रहे यार। इतना बड़ा चोर साला, डिब्बा मांगे तो नहीं दे, मीठ मीठ बोलबे, हाँ बच्चा जय राम, बचवा जय राम, और मारा हमार आलू फरुआ उठाए लइ गया। का बाटे भैया, अरविंद भैया का चिल्लाता है? ऐसन चोरी होई लागी का भैया, अरविंद भैया, का भा, का भा? अरे यार संजय भाई, देखत हा हम, अरे आलू खोदे खानी खाए बरे वैसन पक गई है, गवा हुआ झुराई गवा। तब? हाँ, ए भैया, हाँ। 10 मिनट बरे हम चला गए तलौना में हगई। अच्छा। और आवत ही देखत ही तो ना हमार फरुआ बा, ना आलुइये बा। अरे यार भैया, हम बता भाई, पाइप फैला के हम गए। सोचे थे खाना खाए आए 10 मिनट में, तब इंजन चला के गेहूं सींच ले। आज देखे पाइप हमार गायब है। अरे यार, ई संजय भैया, ई तो लोप होई गए, मतलब 10-10 मिनट में अगर हाँ यार, जाता है। बतावा, पाइप से चोरी। लेकिन सुना, पहले तोहार पाइप चोरी कहाँ भई है? हमारे इंजन पे से। धत तोहार के, हाँ। तू तो ओके ऐंठू दिए यार। का बात करता है यार? ऊ ऐंठू लइ गया रहन तोहरे घरे से मांग यार के। भैया, अरविंद भैया, हम उनका देहन नाहीं रहे। दे, तोहरे बाबू दिए रहन, रघु ही नाम रघु है ना? हमें नाहीं देहन, तो वो कहन तब जा खेत में देखा, पानी लगाए, देखा, बताओ कहाँ गई दी? वो बाबू हमें नहाए गया है। हो, ये फिर, और ई बतावा, ऐंठू हमका सवेरे मिले नहीं है डिब्बा लइके। कहूँ ऐंठुआ काम ना हो। उही काम है, यह डिब्बा ही ना है तो। चला सार के ओरहन दे रे। ओरहन दे ना जा। हाँ। ई होइ जाए लबलही, अब तू कहा था हम पाइपो ना दिए रहे। चला, चला कर रिपोर्ट लिखाई। हाँ, रिपोर्ट ना, पुलिस के करब फोन, सिपाही के हमार परिचय वाला बा। डाल का 100 नंबर। 100 नंबर ना है, सिपाही के बुलाओ। बुलाओ, बुलाओ। हाँ, बुलाओ भाई, कैसे हम तंग हो गए यार। हम कहे यार, सुना, ओरहन दे जाबे, बहुत आज दुष्ट प्रकृति आज पाइप चोराया है, आलू चोराया है, खुरपू चोराया है, बिहान के इंजन चोराया है, बिहान बहुत कुछ चोराया ले जाई भाई। हाँ, और ओरहन दे जाबे तू लड़ ले। लड़ ले, लड़ ले भैया, बहुत लबलहा है। हाँ, और एक बात मानी ने। लगा, बुलाओ, लगा पहले, बुलाओ, बुलाओ। पुलिस लाई के चला। हाँ, बिल्कुल। ओकरे बाद। बुलाओ, लगावा साला, अत्याचार मचाई दिया यार। क्या बताई? हेलो, हाँ साहब, नमस्कार। हाँ, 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 अरविंद बोलत है। अरे साहब, का बताई, आज ऐसा ऐसा घटना हमरे गाँव में होत है। संजय भैया के पाइप फैला रहन, पाइप चोराए ले गए और खाना खाए गए। हम आए रहे आलू खोदे, अब हमरा टट्टी लगी, हम चला गए तालाब टट्टी करे, हमारा आलू खोदे रहे, आलू और फरुआ सब चोराए ले गए। हाँ, शक नाही, हमका एक हिसाब से विश्वास बाटे। हाँ, हाँ, हमरे गाँव के एक जने ऐठू आए ना, उन्हीं लइ गवा है, अब हम लोग जाब तो ओरहन ले ही ना। चला ठीक बा, आवा आप। हाँ, जल्दी आओ, बुलावा। हाँ, ठीक बा साहेब, 10 मिनट, ठीक है, 10 मिनट में आवे। ठीक है साहेब, नमस्ते। साहब, आवत है ना? हाँ, ये चौराहा पे आए रहे हैं। हाँ, हम लोग चलते कोई घरे, पहले चलते, और आवत है साहब। नहीं, घरे ना चला। हाँ। इन कहूँ रास्ता मिल ले। चल, ठीक है, चला। साथे न चला। हाँ, चल फिर, चला, चल, हाँ, चल। ओकरे दुआरे गाड़ी घोड़ा जात नहीं। हाँ, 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 चला। पैदल चली, पैदल चल। चला। का करी डिब्बुआ? ले चली डिब्बुआ, हाँ, सबूत रही। यहाँ बे डिब्बा न पकड़ा जाए। हाँ, कि भाई डिब्बा तू कहाँ है? हाँ, अच्छा, अच्छा, चल ले, चल डिब्बा, चला। चला। ये डिब्बा पकड़ा जाए भाई। हाँ। ये हवलदार, चलिए साहब। ये साले जंगल में भी चोरी होने लगी है। अरे साले बताइए, आलू की चोरी, अब फरुहा की चोरी, पाइप की चोरी, कोई चोरी है ये? एक चीज ये बताइए हवलदार। हाँ साहब। यहाँ तो साला पूरा जंगल ही जंगल दिख रहा है। हाँ सर, जंगल ही तो है पूरा ये। तो यहाँ कहाँ है उसका घर मकान, क्या कहाँ, कुछ तो सर, पता है? एक बार सर फोन लगाइए ना। अच्छा, उसके पास फोन लगा जो फोन किया हाँ, जो कंप्लेन किया है उसके पास फोन लगाइए, लोकेशन बताएगा। क्या नाम बताया था? अरविंद। अरविंद। हाँ, अरे आप अरविंद मौर्य। अरविंद मौर्य। हेलो, अजी तुम्हारा घर कहाँ है? हाँ, खेत में। खेत में तो आए, इधर बहुत सारा जंगल है, उधर कहाँ है? बता दो, बाहा के पास। हाँ, एक छोटी सी झोपड़ी दिख रही है। हाँ, नाले पे खड़े हुए हैं हम लोग। सीधा। राइट लेफ्ट पूछ लीजिए। और आगे? हाँ, ठीक है, ठीक है, आ रहे हैं।